बहुत मस्त मौसम बा, मस्त। देखती है बहिनी, हल्की हल्की धूप निकरी बा और धीमे धीमे हवा बहत बा, मध्यम मध्यम, एकदम मस्त लागत बा, मस्त। एक बात तो माने के परे बहिनी कि गाँव के हवा बयार जौन होत है, उ सबसे बढ़िया रहत है। एकदम हरा भरा वातावरण और बढ़िया शुद्ध हवा सबसे बढ़िया गाँव में मिलत है। देखती है बहिनी, खिड़किया कहीं केतना बढ़िया हरियाली देखाती बा और झिमिर झिमिर हवा बहत बा, हुर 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 हुर, एकदम मन खुश हो जात बा मन। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई, हो आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। हो आने वाला कोई जैसे तूफान है आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। अम्मा, हे अम्मा, कहाँ है अम्मा? आहि रे मोरी मैया, ई कवन चिल्लाती बा? भोरे कौनो तूफान आएगा का? तू हियाँ बैठ के गौनई गावती है। अहुआ, कुल सत्यानाश होइगा, कुल। अरे दखिनाही, का सत्यानाश होइगा रे? का सत्यानाश होइगा? हे अम्मा, जवन डरा पर का गौहा रहा आपन, वहमा एकदम फुला फुल पानी भरिगा, एकदम डमाडम। का रे दखिनाही, अबहीं वहमा परसुइये खाद छोड़ायन है, त बनवारी दहिजरक पुत का करे पनिया खोले लागे है आजे? ओहो लम्मा, अपने ना पनिया खोला रहा है। ललका जिज्जी अपन खेतवा सींचत रहिन ही, अब बरैहा टूट के कुल पनिया अपने खेतवा में भरिगा, एकदम डामाडोल होइगा एकदम, कुल खंतिया में पनिया बहि बहि जात बा। आहि रे मोरी मैया, कुल खदिया वदिया तब तो नास होई गए। अब ललकी भतार काटी कहाँ बा रे दखिनाही, ललकी? पता ना अम्मा, हमका देखानी ना है, हम खेतवा देखेन तुरंते भगते आवत हई। ललका पूत गाड़ो आपन खेत सींचत रहिन कि हमार गोहूँ नास करत रहिन। आज हमन के भद्दरा ना उतार लिहन तो हमार मोटका नाव ना है। हाँ अम्मा, जा जल्दी जा। आहा, कितनी मस्त पिक्चर बा, एकदम मजा आएगा देख के। ये पुरनकी फिल्मिया महका गौनैया कितनी नीक लागत है। हाँ, एकदम गजब के। देखा कितना बढ़िया गौनई गावत बा। लाव हमहू सीख ली एक सथवा सथवा गाय के। हो दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई, हो मेरी चोरी हो गई दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई, हो मेरी चोरी हो गई दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई। बड़े नाजों से दिल को पाला था, 18 बरस संभाला था। हो बड़े नाजों से दिल को पाला था, 18 बरस संभाला था। 19वें बरस में मैं बर्बाद हो गई दरोगा जी, हो दरोगा जी, चोरी हो गई, हो मेरी चोरी हो गई दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई। यह देखा, गौनइये खतम होइ गए। अच्छा लाओ दूसर लगाई। आहि रे मोरी मैया, ई का बा? आंचल कार्टून कॉमेडी। अरे दादा रे दादा, ई तो हमरे बिडुइया कौनो बनाए देहे बा। अरे मोरी माई, मोटकाऊ जिज्जी यही में है, मोटकाऊ जिज्जी। आहि रे मोरी मैया, ई के हुए भगवान, हमरे सबका बिडुइया बनाए डावत बा। ई तो गजब होइगा, गजब। गजब तो अब होए ललका भतार काटो। अरे मोटका जिज्जी, ई का कहती है? कहती ना है, अब्बे देखा तोहार कौन दशा करी थी हम। अरे मोटका जिज्जी, हम तोहार का बिगाड़े है भगवान? रुकी रहा, पहिले जाई आपन खेत देख के आई, तब तोहार बताई। बैठी जौन गौनई गावत है ना, अब्बे तोहार बाजा बजाए देब हम नीक के। आहि रे मोरी मैया, ई का कहती है मोटका जिज्जी? आई जरा जाए बहिनी, हुआ देखा, कब से मोबाइल बैठ के देखत है, और हमरे होश ही ना कि इंजन चलत बा। का जानी मोटका जिज्जी खेतवा में तो नाय पनिया भरि गा कटि के। आही रे मोरी मैया रे मैया, अब का होए? जाई जल्दी देखी, नहीं तो मोटकी हमार खटिया खड़ी कइ दे, खटिया। आही रे मोरी मैया रे मैया, अरे दादा रे दादा, पूरा खेतवा चारी वरिया से डामाडोल होइ गवा बा। अरे दादा रे दादा, खेतवा मा से कुल पनिया उफलियाई के यही खंतिया मा आई के भरत बा। ई ललकी पूत गाड़ी कब से खोले रही इंजनवा, एतना पानी भरि गवा। जा बहिनी, अबहीं परसुइये आटे खादी छड़ायन है। एक तो गोहूँ बोआवे में अबकी पिछड़ गया रहा, कहन खाद वाद छड़ाई दी, तिनची हरे राय, तो फिर वही लागे सींचब। अब ई ललकी मारिस कुल हमार गोहूँ सत्यानाश कइ दी, सत्यानाश। हमार खूने खौलत बा, इहे जान लिया। हे मना कहत बा, जाई पकड़ लाई ललकी का, और यही खंतिया में बोर दी। बस, और कुछु नाय। हरामजादो, आपन चाहे सींचतिन, और चाहे फूंक देतिन, बरि जात। हमरे खेतवा में काव करे पनिया भर दिहिन। देखत यह बहिनी, एतना जोर पानी लागी गवा बा, एक्को गोहूँ सेबित बचे हमार, सब पियर होइ जाए सब। चलत हई, आज की तो ललकई रहिहैं, और की तो मोटकई रहिहैं। आही रे मोरी मैया, ई तो मेड़वई कटि गवा बा, मेड़वई। कुल पनिया तो मोटका जिज्जी खेतवा में चला गा। अब हम काव करी दादा? तब्बे तो मोटकी आग बबूला भइन बा। अबहीं का समझन बहिनी। काव बताई बहिनी, वो मोबाइलिया देखे लागेन, और हम भुलाइन गएन पनिया देखे का। अब हम काव करबे करी? लेकिन हे बहिनी, मोटका जिज्जी तो हईन बड़ी हैकड़, मुला डेराने काम ना चले। जहाँ डेरानेन बहिनी, तहाँ मोटकी जान ले हमका चहेट ले। ऐ बहिनी, चलत हई हाली से मेड़वा बांध दियब, तब देखी तो मोटकनौ काव करथिन। बस अब ठिकाए गए, अब काव कइ पइहें मोटकनौ। चली बहिनी, अब अपने खेतवा में हल जाई, जोने मोटकी जानी ना पावे। का रे ललकी! हाय दैया, आइ गे मोटकनिया, आइ गे। का मोटका जिज्जी, का बा? एतना गरमानी है? पहिले त ई बताव ललकी, कवन दुश्मनी रही तही से हमार, जवन मारी कुल खेत हमार गेहूं के भर दिहु, नास कइ दिहु? अरे मोटका जिज्जी, ई तू काव कहती है? हम तो अपने खेतवा में पानी लगाए रहन है, तोहरे खेतवा में थोड़ो भरे है। अब देख भतारकाटी, अब देख, देख, ई भरा बा कि नहीं भरा बा पूरा खेतवा? हाँ तो मोटका जिज्जी, भरा तो बा, लेकिन राम जाने मोटका जिज्जी, हम नाय भरन तहार खेतवा। का रे ललकी, इंजनवा तोर चलत बाटे, अब कहत है हम नाय भरन है। हे मोटका जिज्जी, पूरी बरही चेक कइ लिया, एक्को जगह ही खुला नाय न पानी, देखत यहाँ चारी वरी बांधा बाटे। तो हम कैसे मान ली कि हमरे इंजनवा पनिया गवा तोहरे खेतवा में? देखाई दिया बड़की जिज्जी, देखाई दिया, देखाई दिया कहूँ खुला हुआ। पूरा बरहा फरुहा लइके बांधे है खूब बढ़िया से, कहूँ कहीं बहत नाय ना, झूठे मूठे हमका कहू ना बड़की जिज्जी। अरे मोरी माई, ई का होइगा? अरे दैया दैया, हमार गोड़वा कहाँ घुसर गा? आही रे मोरी माई, जवन घरवा बांधे रहन, ई मोटकनी तो वहीं धस गए। अब तो सोझे पता चली जाए कि यहीं कहीं पनिया बहत रहा। अरे मोरी मैया, हम तो बरही में गिर पड़न। अरे मोरी माई, ई का बाटे? यह देखा, यहीं कहीं घरवा खुला बाटे। तब्बे तो कुल पनिया हमरे खेतवा में भरिन गवा है। ललका भतार काटो, अब बतावा, खुला बा घरवा कि ना खुला बा? हमसे चौबला पढ़त रही वे। अरे मोटका जिज्जी, हम ना देखे, का जनी कभी बहि के चला गा तोहरे खेतवा में। हरामजादा, बैठ के पिक्चर जब देखबू मोबाइली में, गौनई गौबू, तब और का होए, इहे होए। कल्ले में जितना हमार नुकसान भवा, कुली दे दिहु, और हम ना जानित। 2500 के यूरिया डाई छोड़वाए रहन, दे दिहु कल्ले में। हे मोटका जिज्जी, ज्यादा रौब ना झारू, एका हम बताइ दिया थई। हम काहे के दे दी, हम काहे के दे दी 2500? नुकसनवा तू के है, त दे केहू दूसर। अब पानी ने त हुए, बहि गवा त बहि गवा, अब हम काव करी? हम तुहका डाँड़ ना, साँड़ दे दियब चार ठू। ऐ है बड़ी डाँड़ लिए वाली। न देबी रे ललकी, न देबी? हाँ, न देब, न देब, काव कइ लेबू, न देब। रह जा, तब फिर तू ले लिया खाए भर का। ललका हरामजादा, और नुकसान करबू हमार, और नुकसान करबू, और नुकसान करबू। लिया, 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 खा लिया, खा लिया, लिया, और लिया, और लिया, ले लिया। अरे दादा, अरे बचावा केहू। यह पनिया में तुमका केहू बचावे ना आए। अब यही पनिया में तुमका लटाए लटाए मारब। एका जान लियो कि तो जतना हमार नुकसान किए हो, कुल भरपाई कर दियो। ना मारब रे मोटकी, एक रुपया ना देब, एक चवन्नी ना देब, ना देब, ना देब मोटकी, ना देब। तब फिर लिया, लिया तू और लिया। ले। अरे दादा! इनका देखा हरामजादव के, कुल खेत हमार मारिन फूंक दीन, बहि गा, सत्यानाश होइगा। ऊपर से कायल ना होती है। रह जा मोटका हथिया, यही पानी में तुहका ना अब्बे लथेरन, त हमारा नाम ललका ना है। अब बतावा मोटका, अब बतावा, बहुत तहरे चर्बी होई गए बा। ले, अब तहार चर्बी हम आज झाड़ दियत हई। ले मोटकी, ले, ले, ले। अरे राम हो, अरे दैया हो, अरे ललकी पूत गई, उठो हमरे पेटवा पर से। अरे राम हो, अरे पेटवा दगा हमार, अरे दैया हो। आई भले दग जाए, टंकी से पेट जौन फुलाए हो ना, भले दग जाए, फूट जाए। हाँ नहीं तो, हुआँ जैसे हम जानकी इनके खेतवा में पानी भर दिहन है। अरे तो ललकी, केतना हम तनका बोली बोलन है, ज्यादा तो बोलबो नाहीं किहन। हाँ तो मोटका, बोली मारी, तो लिए अब घूसा खा, घूसा। ले, ले, अब ले ले। अरे ललकी ना मार, ना मार। अरे राम हो, अरे ललकी, हमें कुछ ना चाही, कौनो डांड ना चाही, एको रुपया ना लियब, एको चौनी ना लियब। अरे बर्बाद होइगा तो बर्बाद होइगा गौवा हमार, लेकिन हम ना लियब एको रुपया तहीं से। अरे हमका छोड़ दे, छोड़ दे ललकी, छोड़ दे। अरे मोरी मैया, हमार जियरा बख्श दे, अब ना तहिका कुछ कहब। अरे राम हो। आज का वीडियो बस यहीं तक दोस्तों। वीडियो को लाइक, शेयर और कमेंट जरूर करिएगा। और हाँ दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन भी दबा लीजिए, ताकि हमारा नया वीडियो तुरंत आपके पास पहुंचे। धन्यवाद। नमस्ते।